छोड़ि के, कुल काम छोड़ि के यही दुआरी बैठब, यही दुआरी बैठब। के जाने, के जाने कहाँ से लइके आवत हईं छगड़ी मुर्गी, हमरे ही मोहारे पे चराए के लइके चली जाती हईं। एतना सुंदर हरियाली हम अपने घरे दुआरे मोहारे सजाए रहित है कि तनिका भर हमें ऑक्सीजन मिले, अच्छा लागे जे आवे देखे। लेकिन के जाने कौन भतरा काटी आवत ही छगड़िया लइके चराए के लइके चली जात ही। का जानी भैंसवरवे आवत है चराए लइ जात है हमार ई कुल ग्रीन ग्रीन कुल नीक लागत बाटे घसिया कि के जाने छगड़िया वाली ने आवत बाटी, जिउ कचाइ गए बाटे। अब बूढ़ा बूढ़ा बैठी रहत ही, नाई कहत ही ला दुआरिया पे बैठ के रखावा करी। हाँ, बता, वनरा दादा दिन भर सूते का निदिया नाई पुरियात बाटे, दिन भर उन्हें सूते का चाही। हाँ, दिन भर उन्हें सूते का चाही। आज यही दुआरी बैठ कर रखाइब, आज जे आई, जे आई, त इहे डंडा लइके आइत है घर मा से अब, इहे डंडा लइके खोंस देब वही नट्टी मा, बताइ देइत है, जिउ जरि गए बाटे हमार। पानी चलाई, दवाई खाद मारी, ओकरे बाद में ये लोग आवत है चराई लइ जात बाटी, चराई लइ जात बाटी। लागत बाटे मोटकी जिज्जी के जंगरा फ्री फंड में आइल बाटे। हाँ, तो यहीं बैठित है, ये बैठित है और इंतजार करित है, जे केहू आई तो हजार गारी से कमनाई देबे। हाँ। का भे बड़की अम्मा, काहे इतना गुस्सा में बाटिउ? अब आज काहे यहाँ बैठी बाटी दुआरिया पे? खाए बनाई के रोज तो आराम करत रहिउ, आज का भे बड़की अम्मा? तबियत खराब बाटे का? पता नाई के हगनू बाबू हो, पता नाई के छगड़ी लावत है कि भैंस लावत बाटे। मने इतने मेहनत से हम देखा कुछ साज सज्जा किहे बाटे अपने घर के आगे पीछे कि तनिका देखे में नीक लागे। पता नाई के लाइके चराई लइ जात बाटे, के लइके चराए आवत है, कहाँ नाई घास बाटे। सिवाने सिवाने कुल घास परा बाटे, वहाँ नाई कुल चराई पउती। भतार काटो लोग बाबू ही हमरे दुआरी पे, हमरे दुआरी पे आइ के चराई लइ जात ही। हाँ, इतना सुंदर का हम सजाए बाटी अपन घर दुआर, जिउ कचाई जात बाटे। आज ही बैठ कर रखाइब, रखाइब, चाहे जौन हो जाए, देखब, देखब आज मार फाट जाए बारह मंडवा वही लागे। हाँ। ठीक बाटे बड़की अम्मा, हमहू ही बैठित बाटे। और अकेले ही अकेले पैसे बैठबू, परेशान होइ जाबू। तो तनी हमहू तुहू बतुआवा जाई, तोहार टाइमियो कट जाई बड़की अम्मा, और तू रखाई लेबू अपन घरो दुआर, और अपन अगवारो पिछवारो रखाई लेबू। ठीक नाई बाटे बड़की अम्मा? बैठो हमरे बाबू पदनू, ए पदनू, और कवन दिक्कत बाटे भैया हो, बैठो यहीं, तनिका हमरे मुँह के बोलारो रहबो। और ये बाबू काहे पढ़े नाई गयो, काहे नाई गयो? जाओ बड़की अम्मा, पढ़े लिखे के एकर भला भय बाटे। हाँ, पढ़ब लिखब के ऐसी तैसी, छोलब गाछ चराई भैंसी। जब हमार पढ़े लिखे मने नाई लागत बाटे, तो जबरदस्ती पढ़े जाए कौन मतलब निकरत है? जब हमार दादा बाबा लोग नाई पढ़िन, तो हम ही पढ़ के कौन इंजीनियर, डॉक्टर और पीएम मोदी और नरेंद्र मोदी होइ जाबे? नाही, ऐसन बात ना कहो हमरे पदनू बाबू। गाँव का पूरा लड़के जात बाटेन पढ़े, एक ठो खाली वही तुही बाटेउ कि जौन तू नाई जात। हमरे देखो झिनकू बिना कहे पट से उठ के तैयार होइ जात है, नहाए धोआई के, और ओकरे बाद देखो खाए पी के स्कूले चला जात है। तुहू के जाए के चाही, जानियो, पढ़े लिखे के बन जाबो बाबू कुछ, तो केहू के दे नाई देबो। पढ़ाई लिखाई नाई बाँटी जात है, घर दुआर धन धर्म बँट जात है, लेकिन पढ़ाई लिखाई बाबू नाई बँटत है, जानियो। हे बड़की अम्मा, अब अगर ज्यादा पढ़ाई लिखाई के बारे में हमें कुछ कहबू ना, तो अब हम ऐसे उठ के चला जाबे। अगर सुनावे को हो तो कौनो बढ़िया गाना सुनाओ, तब तो यहाँ बैठब, और नाई तो अगर फालतू बात बोलबू तो यहाँ हम चला जाबे। हाँ, हम तोहर पचरा सुने खातिर यहाँ नाई आए बाटेन। कहेन चली हमार बड़की अम्मा अकेले बैठी ही, तनी बतुआबे, गाना वाना सुनबे, तब बड़की अम्मा तो हमार और दुनिया भर पवारा गावत बाटी। हे बड़की अम्मा, एक ठो कौनो बढ़िया गाना सुनाई दे बड़की अम्मा। बहुत दिन होइ गए बड़की अम्मा, बहुत दिन होइ गए तोहरे मुँह से नाई सुनन। तोहरे मुँह से जब गनवा सुन ली था बड़की अम्मा, तो हमार दिन दुगना चार चौगना होइ जात है। बहुत अच्छा लागत है उतना, वह दिन हमार बढ़िया दिन हुआ था। तब एक ठो बड़की अम्मा हो, कौनो बढ़िया गाना सुनाई दियो कि हमार दिल खुश होइ जाए, और हमार भैया बाबू लोग जितना बिडौआ देखत बाटे, वनहू लोग खुश होइ जाए। सुनाई दो बड़की अम्मा आज। अरे जाओ पदनू बाबू, तुहें नीक चीज कहे ऐसे बुरा लागत है। तो ठीक है, तुहें गाना सुने के बाटे तो चलो सुनाइत है। हमार भैया बहिनी बाबू लोग सुन लिया है, तो भैया बहिनी बाबू हो, अगर अच्छा लागी हमार गनवा तो कमेंट कइके जरूर बतायो। तो चलित है भैया गाना सुनावे आप लोगन के। तो भैया जे चैनलवा पे नया होई तो हमरे लक्ष्मी कार्टून चैनल के, लक्ष्मी कार्टून चैनल के पट से सब्सक्राइब कइ दिहो भैया, ताकि जैसे हम बिडौआ डाली तैसे आप लोगन के लगा फट से जाए के पहुँचे, फट से तैसे आप लोग देखे के शुरू कइ दियो। तो चलो भैया सुनाइत है गाना, अब ज्यादा देर नाई करबे। के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरि गए। के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरि गए। के लेइहैं बालम उधार हो, बालम मन चित से उतरी गए। हम तय कही पिया खेली के आवा, हम तय कही पिया खेली के आवा, उ ताऊ फोरे कपार हो। पिया चित से उतरी गए, फोरी लिहे उ कपार हो। पिया चित से उतरी गए, चित से उतर गए बालम, चित से उतरी गए, चित से उतर गए बालम, चित से उतरी गए, के लेइहैं बालम उधार हो। पिया चित से उतरी गए, के लेइहैं सैया उधार हो, रजऊ चित से उतरी गए। हम तय कही पिया गाड़ी सिखाला, हम तय कही पिया गड़िया तू सिखिला, गड़िया तू सिखा पिया, गड़िया तू सिखा, तोरी आवे दुनो तो हाथ हो, बालम चित से उतरी गए, तोरी आवे दुनो तो हाथ हो, पिया चित से उतरी गए, चित से उतरी गए पिया, चित से उतरी गए, चित से उतरी गए पिया, चित से उतरी गए, के लेइहैं पिया उधार हो, पिया चित से उतरी गए, के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। हम तय कहिला पिया सहर घुमाई दा, हम तय कहिला पिया सहर घुमाई दा, सहर घुमाई दा, चाउमीनिया खियाई दा, चाउमीनिया खियाई दा पिया, चाउमीनिया खियाई दा, उ ता नैहरे भेजवाई हो, पिया चित से उतरी गए, हमके नैहरे भेजवाई दिए, पिया चित से उतरी गए, चित से उतरी गए, पिया चित से उतरी गए, चित से उतरी गए रजऊ, चित से उतरी गए, के लेइहैं सैया उधार हो, पिया चित से उतरी गए, के लेइहैं रजऊ उधार हो, सैया चित से उतरी गए। हम तय कहिला पिया सड़िया लियाई दा, सड़िया लियाई दा पिया, सड़िया लियाई दा। हम तय कहिला पिया सड़िया लियाई दा, माई से अपने उ चुगली लगाई हो, पिया चित से उतरी गए, माई से चुगली लगाई हो, पिया चित से उतरी गए, के लेइहैं साजन उधार हो, साजन चित से उतरी गए, के लेइहैं रजऊ उधार हो, पिया चित से उतरी गए।